जानत हा बाबू? हाँ। हम अपने मेहरारू के ना रच्चौ तकलीफ देइ नाहीं चाहत, बस ये जान ला। बाबू, जानत हा तू? हाँ। भैया जवन है ना, अब भौजी तकलीफ ना देही, एक गर्भवती होइहीं, ओकरे बाद लड़के उड़के नहीं पैदा करिहीं अपने अंदर से। और का, अगर ऊ होए, ओका बड़ा कष्ट होए, लड़के बच्चा पैदा होई, ये नहीं गर्भवती होई, ये नहीं लड़के बच्चा पैदा करी, खेलई। कहाँ से आवत हो? बाबू, खेते में लौट आए हमसे। अच्छा, खेते में गए रहा? हाँ। एक चीज बतावा, अब सब बड़ा बड़ा होइ गया है। हाँ बाबू। तोहरे सबसे बड़के भाई के बियाह होइ गया, अब तोहरे से बियाह करे के बा। देखुआर आवत हन, यहर वहर झौंका यहर वहर लगाए हन, कहे कि धान लगाए खलियात हन, अब देखुआर आवे शुरू करत हन। तो आवत हन, हम से का करी? आए बियाह करबा और का करबा? के बियाह करे? आए जेकर होए के बा, के करे? तोका ना करे बियाह? हम बियाह शादी नहीं करबे। जिन करबा। तू हो? बाबू, हम जानता शादी करब, हम बहुत अतुकान है जानता, जितना जल्दी हमार शादी कराई देबे ना, उतने बढ़िया रहतो का है। अब देखा, इनका देखा, छोट हैं तोसी, ये अतुकान हैं। तू अच्छा बताओ, काहे ना बियाह करबा? देखा बाबू, तू जनबे नहीं करता कुछ। भाई के देखा ताकि करा दी ना बियाह। हाँ, उनका तो कहिए कराई दे। उनका भौजी कितना परेशान कर रहा थे। परेशान करत हिन? और का है? हम तो ना कबहूँ देखे परेशान करत हिन। तुबे देखे ना, यह भैया का तो घूमत रही ने। हाँ। उनका हरदम गरियावत हिन। हाँ। और ओकरे बाद जान ल, कपड़ा जौन आपन बाटे ने, आपन कपड़ा भौजी उनका देत हिन पछारे बदे। अच्छा, साड़ी उड़ी पछारत हिन। हाँ, बर्तन उर्तन माजत रहत हिन ना, भैया खुद ही आइडर नाते ने हटाई दे ही, अपना माजे लगे हैं। हाँ। और का? मूड़ हरदम, गोड़ हरदम मीजत रहत हिन उनकर। के मीजत रहत है? भैया। तोरे भौजी के? और का? अरे उल्टा काम होत बा। और अगर ज्यादा बोलही ने, वहीं निचवा उनका डुबाए डुबाए दे, बहुत मारत हिन। हम तो कबहूँ ना देखे ऐसन बात। तू का देख बचरा दिखाई? बाबू हो। हाँ। तू उनका शादी के फेरा छोड़ा यार, जानता हमार शादी करावा, जानता है अतुकान ही हम, और जब आज हमार मेहरारू न तहार गोड़ ओड़ मीजे, मूड़ ओड़, हमारो गोड़ ओड़ मीजे। हाँ, ये तो सही है, लेकिन जौन बतावत हन, वही हिसाब से कैसे मीजे? अरे मीजे, हम उफी मिजवाउब की। हाँ, तू बाबू हे, हाँ। तू कुछ ना जानता, हम मिजवाए ना, तर कटइयो दबवाए देही। ना ही, कुल मेहरारू ऐसा ना होतिन। अरे, जब दू ठो होइ जाही ना, तभी हाल होए, तब समझ में आए तोहरे। चले दिखाई भौजी कैसे उनका परेशान कर देतिन भैया के। हाँ, तो हमका दिखाई दे, तो हमरे विश्वास से हम तो कहूँ देखे ना, ये कहाँ परेशान, तो देखी तो अपन खटत रहत हो, अपन वो खटत रहत हिन। इतनी बेर ना पक्का उनका गोड़ ओड़ दबावत होई ना, मूड़ ओड़। हाँ। हाँ। बाबू तो इनकर फेम जिन पर जानता है, आओ चल जी घरे में। तू नहीं, अब कहा बाबू था रे, तू ना मानता है ना, चल दिखाई, उठा। नहीं, चला दिखाई तो हम जानी। झूठा ही बतावत, झूठा ही कहत होबा। झूठ कहते, चल दिखाई ने। चला, आवा दिखावा आज। जानत हो रानी? हाँ, बोला राजा। तोहार गोड़ मीजे में हमें बहुत मजा आवत है, बहुत आनंद मिलत है सही में। हमहू का आराम मिलत है। सही में? और का, बहुत आराम मिलत है। हम जानत हो, हमार जब बियाह नाई भा रहा ना, हम सोचे रहे पक्का हमार मेहरारू जवन आए, ओकर गोड़ मीजब, मूड़ मीजब, ओसे कौनो काम, मतलब घरे कौनो काम कराई न देबै। जैसे देखे त बाबू हट जात हैं, तुरंते देखत हुआ जाए खाना बनवाए देई थी, बासन माजे लागी थी, तहार गोड़ मीज देबै, गोड़ मीज, और ओकर बाद कपड़ा लत्ता कुल धोए देई थी हम। अरे समझ ले, सही में घरे में आइ गए ना, समझ ले हम गंगा में जल बो दीन है, तोहई अस पति पाए के। हम सोचते ही रहे हैं, हम जानते रहे, हम एकदम पक्का ठान ले रहे हैं ना, हम एकदम प्रण ले ले रहे हैं, हम मेहरारू गुलाम बनब तो बनब, चाहे जवन होइ जाए। देखा तू, अगर कतहूँ कर रहे थे, एक दाम फोन लगाओ, तुरंते भाग के चला आए थी हम। अरे, कहते ही हमार जियरे खुदे नहीं मानत, परेशान होइ जाए थे। तू ना घरे रहते तो हमें निके नहीं लागत। और आज तक बाबू उबू के देखे नहीं पाए, जाने नहीं पाए, और इच्चो गलती करे थी, जब तू मारत हो ना, हमें बहुत मजा आवत है कि मेहरारू खाते जब मार खाए, सही में हमें बहुत निक लागत है। हमहू बिने झगड़ा किहे ना, तो उसे रही ना जाता है बिना मारे पीटे। जब बेड़ा पास उठा के पटके रह जाए ना, हमें बहुत मजा आए रहा। अरे, हमहू बहुत मजा आए रहा, तो पटके रहे, निक लागत रहा हमें। हम तो एकदम जान लो, हम एकदम ठानी ले रहे हैं, भगवान से मनावत रहे, हमार जौन मेहरारू आवे, सीधी ना रहेगा, सीधी रहत ना, वो हमार गोड़ मीजे, हमें कोनो मजा ही ना आवत, सही में रानी जानता हो। अरे, हमहू जानता ही, का बता। ई का होत रे? का होत? अरे। ई का होत बे? बाबू, कुछ नहीं होत बाटे, जानता है, गोड़ों में कांटा धंसा रहा ना, वही निकालत रहे हैं। ससुराल कांटा हियाँ धंसे, घुआँ ठेहुनवा के लगा। बाबू, बड़ा कांटा रहा, इतना बड़ा कांटा रहा ना, ई धंसा बाटे ना, ठेहुने तक आइ गया। हाँ बाबू, सही में हियाँ तक आई। बतावा ता, केहू कांटा धंसे हियाँ गोड़वा, हियाँ ठेहुनो तक आए, इतना बड़ा कांटा होत है। हाँ बाबू, काट निकल रहा ना, खेतवा में गए रहे, इनका बड़का कांटा धंस गया है। बाबू, शांत रहा, हम देख लेते कौन कांटा है। हाँ, तोर भौजी देख ले, देख। अरे, तू रहा, खड़ी हो जा, तू खड़ी हो जा तू ना। हाँ, सही कहा। नाहीं लाओ, निकाल दे कटोर महीन ने। अरे, बाबू, बताओ, कौन काम है? कौन काम है? तू इहे काम फाने आए, गोड़ मीजत आ मेहरारू के, और कौनो काम ना खेते बारी में। बाबू, तू यार गजब बोलता है यार, हम गोड़ मीजत है यार। तब आखिर का करत रहा? बतावत है, काँटा निकालत रहे ना। अरे बाबू, हम ऐसन मनई ना होई, हम सब के नाईं मेहरे के गुलाम ना ही, गोड़ मीजी, ओकर बाद बर्तन माजी, हाँ, कपड़ा धोई, सही कहत है ना। बाबू, पछोरा खेतों में गए रहे, उखिया में ना। ए बाबू, हाँ। देखा जो कह रहे सही भे कि नहीं? काऊ, काऊ सही है? सही भे, हाँ, सही है। वही जौन कटवा बतावता धसा बा, वही सही कटवा बा। बड़ा गलत। हाँ, बाबू, जानता है, बिहान ना इनका ले जाबे ना डॉक्टरी ना, ऑपरेशन करे पड़े ओका। हाँ, ठीक, कटायत गोड़वा एक। देखा, गोड़वा ना परत बा। गोड़वा कटायत ना, गोड़वा रहन कटवा धसे कब हम। अरे, गोड़वा कटाई देबत कैसे चलब हम? कैसे चले मेहरारू हमार? अरे, तू पकड़े पकड़े चलाया। बाबू, तोहईं उल्टे बतियात है। बताओ, खेते में चले के बा का? और का, खेते में काम चला, खेते में काम किया जाए। ये सब एकवा भाई कहाँ गए, ये कहाँ गए, सब ना कह सकता है। हम बाबू काम धाम ना करबै अब। काहे के ना करबा? तहां से बियाह ना भे तो ओकर से काम करे के, हमार बियाह होई गवा। हाँ, और का? बियाह जेकर ना भे तू ना काम करते। और का, जेकर भा ओकर लड़के बच्चे बाद में अपन खियाए पियाए, कहाँ बिना काम के? खाना वो जिन खाई है, बियाह ना करता है तो। अरे तब का, इनकर बियाह ना भरत खात ना रहन। चला अच्छा ठीक बाटे, चला बकवास जिन करा, चला। चला, चला, खेते बाबू में चला। जानता दूसरे घरे का है कि ना, हमें सिखवत है इन्हें। चला तो आओ, चला। का तोको सिखवत है बतावा? फालतू ज्यादा बोलू जिन। ए, ए। तो देख ले बाबू, देख ले, मेरा खुद बोलता है। अच्छा। जाए, जाए, लड़न चला खेते पर। हम जाते बर्तन माजे, जाना तू। हाँ, जा। ठीक, जा बर्तन माजा। हाँ, चला हाँ। बाबू। बाबू कहाँ चलता है? घरा बताए, खेते में चलता ही ना। खेते में काव करे चलता है? अरे, खेते में मेड़ बान्हे के बा, कोन गोड़े के बा, पानी के धान लागे। धान लगाउबा? आयला काऊ खाबा, भात कहाँ से मिले? बाबू, तोहरे से पास ना दिमाग है ही नाहीं बाटे है। के का कहा था दिमाग नाहीं बाटे? बाबू के। फालतू के बात जिन किहा, बताए ही है। अब इतना मेहनत करबा, बेहन डावत है, फिर धान बेहन होए, बेहन ओकर बाद धान लगावत है। हाँ। उससे अच्छा जानता है, एक आध बोरा ना चौरे छीट दे, ओकरा चौरे चौरे पैदा होए। पगला ही है का? चाउर कतौ जामे? न जामे? चाउर जामत हो त हम सब पागल है, धान बोइत। ए बाबू, जानत नाहीं है, भौजी इनके टकलो जौन दिमकवा में गोर है ना, ओकर चाट खतम कर दीने। हाँ, मौक लागत बा। चिक्कन होई ना, चिक्कन चिक्कन बतावत है। चाउर बोवै जाता बाबू, है। कहाँ जाता तू? हमार मेहरारू देखे जाता का? अतकवान ज्यादा अभी है बदे भाई, पहले धान लग गया तबे देखुआरी होए। हाँ? पहले धान लग जाए, तब देखे तके वाला काम होए। चलते हम सब खेते में। बस। हम फौजी ज्यादा देखवारी कर लिया इनका सबके। ना, ई खेते में चलते है, उ मेड़ बान्हे के बा, कोन गोड़े के बा। तो बाबू, हथवा से बान्हबा मेड़, फरुआ लाया? हाँ, एकदम भुलाई गए। ठीक बा, तू सब जात जा, हम जात है लेके आवत ही ने फरुआ। हाँ, फरुआ कुदार, कुदार ले, कोन गोड़े के बा। हाँ, ठीक बा, फरुआ कुदार लेके आवत ही, हाँ? हाँ, लेके आवा, हाँ। गोड़े के बा, जल्दी आया। हाँ, हाँ। बाबू, हम जाई घरे। घरा चलबा, खेतवा में चलबा? चलो ठीक है बाबू, आवा। चला, गहन कुदार फरुआ लेके आई। हाँ, आवा। चला बाबू, देख काम वाम करब न, खड़ो देखब बस। हाँ, अब तोहका ये करेंगे बात, बियाह न करबा त कौनो काम ही नहीं तो है। बाबू कहा हमार बियाह कराई दे ना, देखा अब हमारे पास दुई गोड़ बना, जब हमार मेहरारू आई जी, हमारे पास चार गोड़, हम दौड़ो बहुत तेजी तेजी तब। चार गोड़ जानवर खोत है। वही मतलब मेहरारू खोजी दू ठो, दू होकर दू ठो हमार चार ठो ना हो जाए। तब जानवर हो जाए अब। हाँ, तो चाहो जौन हो जाए, लेकिन तब दौड़ो तेजी हो जी, काम हम करब। चला, तोहरा बुद्धि ढेर लागत, चला, चला। आवा। ये बुढ़ऊ पता न कहाँ लिया के चला गए। रच कामो करत रहे ना, बर्तन हमइन के माजे के परे। होते तबले माज देते फटाफट। दिमाग खराब हो जात है। का रानी? हाँ, रानी करत है। बर्तन ना माजे के चला गया बाबू के पीछे पीछे। अरे बाबू लिया गया, जानता हूँ, बहका के चला है, छोड़ा तार हाथ करिए हो जाए अब। हाँ, तो माजा फटाफट। का तू माजे लागो, ऐसे बैठे रहो तू, हम आ जाए दिमाग लगा के जानता हो। ए ना, इतना मेहनत के देखता कुल बर्तन भे है। अरे बर्तन भे दे, चला ठीक बाटे है। अब हम आई गई ना, माजे के ना परे तो का। हाँ, फटाफट हाथ चलावा, माजा। जब हम रोज माजे ही, का करे तू माजे लागू है? तब तो छोड़ के चला गया है। नाही बाबू, खेते में ले जाता हूँ, जानता हूँ, खेते वाला काम हमें करे में मजा नाही आवत। हमें ना तोरे साथे रहाई में, तोहार जवन है कपड़ा धोवे में, बर्तन धोवे में ना ज्यादा मजा आवत है। अरे भले चला, हम तो सोचे आज हमहिन के माजे के परे। नाही, देखत हूँ, माज देत ही लप्पा से, तो खाली बैठी रहा बस। हाँ, तू माजा फटाफट। केउ ना देखत बा, हम देखत ही यारी बगल। गहन खेत में के देखबे करे? हाँ, जल्दी जल्दी माज ले, ना तो गाँव वाले आई जइहें भैया, ऐसे आना जाना रहत है। तू लखत रहा बस। हम लखत ही, केउ ना आवत है, जल्दी जल्दी हाथ चलावा। बाबू कहत ही, हाँ। अपने खेते में बहुत मोथा होई कि बा, आज चलते यही सब्जी बने, यही उचार के। घासी के सब्जी बने, जानवर थोरो बा, खाबा का? अरे बाबू यार, कम जानवर खाते हैं, हमहू से खाए सकी थी। हाँ, सही कहा, देखा, भैंसी खात बड़ी मोट मोट होत है ना। तब अपने को मोटाई जब ऐसे। हाँ। अरे शांत रहो, ए बाबू। हाँ। ले जाए के हमें दवाई छिड़क दे, जानता है, घास जरे वाली। देखा, इनका दिमाग सही लगा, अगर एक डब्बा दवाई छिड़कब, कुल घास जर जाए, उचारे न परे एक्को। मेहनत थोड़ी करे बा हमका सही। नहीं, सही के है, लेकिन उचारे रहबत कुछ देहिया में ताकत बनी रहे। कुल दवाई बाबू, ए बाबू। हाँ। कहा तो भैया गएन कब्बे से फरगुआ आने, अभी तक आएन नाहीं। हाँ, तो कब्बे गया, कहे फरुआ कुदार लेके आवा, डगरिये से लौट गया रहा। हमें लगे जानता बाबू। हाँ। फिर गएन जानता, गोड़ दबावे लगेन भौजी के। हाँ, तबही ना, हमका लागत कौनो काम अढ़ाई दिए वहीं, फिर उ करे ले। नात के जान जानता है, कपड़ा लुगो धोवत होई। हाँ, होइ सकत है। तबही देखा, उ गोड़वे दबावत रहा, हमका कहत बाटे काँटा निकारत ही। बाबू, तू यार उनका फेर में का पड़ा यार, झूठे का शादी बियाह करही ना तो उनका का मालूम बा? अरे, तै जानता ही वहीं ओरी रहत है, भौजी कोरी के। एका कुल मालूम है, तबे त बियाह नाहीं करत बा, तोका मालूम नाहीं ने। उ कुल देख लिहे बा, केतना परेशानी होत है। बियाह के बाद मेहरारू कपड़ा धोवे के, बर्तन धोवे के और माजे सैंते कुल जौन बताया, सही बात है। उ देख लिहे तबे नाहीं करत बा, तू देखे नाहीं है। ठीक है बाबू। जानता है, ये है पागल आदत ज्यादा। ऐसन करा ना। हाँ बाबू। तू जा घरे। हाँ। और देख कब का करत कुदरिये ना का, फरुहो काहे ना लेके आई। ठीक है बाबू, हम जाते हैं। हाँ, जा देख कब, जल्दी से आवा। हाँ, तू सब उचारत रहा। हम सब उचारत है, जल्दी देख कब का करत, वो अभी तक ना आई। जानता है बाबू? हाँ। अभी गया बाटे ने। हाँ। इहो अभी कौन भरोसा ना, अभी इहो जाए गोड़ दबाए सकत है, ये बियाह करे वाला बा तो। ना, ऐसन थोड़ो करे उ। भौजी गोड़ सामने बोलत न करे। नहीं, ऐसन बात नाहीं ने। ओका कुछ नहीं पता बाटे बाबू। तोसे सहराता ही नहीं बैठा 6 महीने। सहरात बा और कब इतना धोई ना है कुल। अबे और काम करे के बाटे, ये ना खजगो आवे के बा। भैया, ये क्या करता तू? कुछ ना, ऐसे बैठे तो रहे हैं। बैठे है कि यार बासन माजत है तू? बासन नाहीं माजत है, ऐसे बैठे रहे यार तोहरे भौजी के लगा। बाबू तोका भेजन फरुआ और कुदार लेके आओ, तू यहीं आके बासन धोवत है। हम फरुआ कुदार न ले जाबे जाना, हमें खेते वाला काम ना निक लागत। हमार मेहरारू यहाँ बासन माजत बाटे, हम जाए खेते में काम करी। उहे मेहरारू मुँह देखा और उन्हें काम वाम कुल करा उन्हें साथे। हे देखा, तू ना देखा, मेहरारू के बहुत बोलत हा। पगलू, तोहूँ बियाह बिना कूदा बाटा ना, अगर काम ना करबा ना त छोड़ के चली जाए, इहो जान ला। देखा भैया, हम गुलाम ना रहा, मेहरारू के ध्यान दे रहा है। अरे जब बियाह हो ना त पता चले, बतावत हा। भाग नहीं, हम दूसर जाए कइ लो, ठीक है? कौनो न पूछी अगर पहली चली जाए, ठीक है? चल भाग नहीं तू खेतवा में। नहीं, तू जा, फरुआ कुदार लेके जा, जा बाबू के लगे, हम ना जाबे। अरे राजू यार, बाबू तो हो कहन, हमें कहे हैं। अब तू कितना भी ना आई है, जब ऐसे आई बाटा, ऐसे लेके चला जा, ठीक बा? बाबू कहन जा देख का करता है वो। हाँ, तो देख लिए ना। हे सुना, अगर बाबू कहा करबा ना, तोहर बियाह से कुछ न होए, समझ गया कि नहीं आई? नहीं राजू, जा तू, तू जानता, फरुआ कुदार लेके जा खेते में, ठीक बा? हम आवत है अब, जा। जा दे बाबू, लिए के आज भेजी तुमका, ठीक है? जा भेज दे, जा। हाँ। बड़का बाबू वाले बना। जानता हो रानी? हाँ। ई जानता हूँ, मजा आई के बाटे, जा अपन कपड़ा लाओ, धोई दे, ठीक बा? जा लेके आवा। ठीक है। हाँ। हे बात बा, पर अब धोई देता काहे ना? अरे जाओ लेके आवा, आओ। अच्छा, हाँ, नइके सड़िए बाटे इधर, यही कहिए के जाता ही लेके आई थी। जा लेके आवा जल्दी। हम सब कस बैठे सोहतात है, लेकिन उहो ना लौटग। अरे तू बाबू ना जानता, उहो के शादी करवाइए है ना? हाँ, हाँ। का होए भौजी, देख गोड़ दबावे सिखत होए, उहो कपड़ा उपड़ा धोवे। कैसन बात बा? और का तू जानता, शादी वादी में ये सब ये लफड़ा हुआ ही बाटे, ना तो शादी वादी ना करे हमका। अच्छा, ऊ मतलब ट्रेनिंग ले के गोड़ दबावे के। हाँ बाबू। बाबू ला कुदार और फरुआ पकड़ा अपन। के बहुत गुस्साए के बोलत है। गए हन और जानता है, वहीं बासन और साड़ी लुगा ही पछारत हन उनकर। हाँ। हाँ। देखे है? बिना देखे बताओ तो कहाँ से फरुआ में लेके, कहाँ फरुआ में लेके जब जा तू लेके। अरे एकदम बहिक भी तो। और कहा हमार मन ना का खेतों में काम करे के। जानता है? हाँ। हमें लगे तो ना वो पछाड़त रहन। एको बर्तन धोया? एको ना धोया, लेकिन बाबू हमें सिखावत रहा, काहे से तू करबा, तहारो मेहरारू तब तोका ना बोले। एकदम मेहर बसा होई का हो? अब पता न जा देखा तू, हाँ, गुस्सा ना है खूब अब। तू यहीं एका गोड़त रहा कौन, हम आवत ही देख के। चल हाँ, ठीक है, हम चल देख छोला ही जाए। घास ओस। आओ देख जाए। एकदम ई तो पगला आई बे। हमरे सखी मिली रही ना, हाँ। रास्तवा में पूछत रही, "कहाँ तोहर कपड़वा के धोवत है, इतना निक प्रेस किया रहत है, जैसे वॉशिंग मशीन में न्याय साफ रहे।" सही में? और का, हम कहे, "हमारे घर खुद ही वॉशिंग मशीन रखी है।" हम वॉशिंग मशीन से कहाँ काम आई है? हाँ, हमरे आगे ना अच्छा खासा धोवत, बहुत चमकत रहत कपड़वा। हमरे आगे कई वॉशिंग मशीन फेल है, इतना बढ़िया हम धोई दे। तबे तो उसे धोवे करी था। हाँ। ए, का होत बी? का बाबू? ई का होत बा? हाँ? ई का होत बा? कुछ नहीं बाबू, ऐसे बैठे तो है। बैठे रहा, कपड़ा धोवत है मेहरारू के। कपड़ा ना धोते बाबू, वही में ना थोड़ा काई लगा था, कहीं छोड़ा होता ना, छोड़ा तू पावत पगलाई गया तो सिर्फ फरुआ कुदार मांगे, ना लेके आया है। वो बताया सब है, छोटका बेटा वो कहा है कि बर्तन धोवत रहे ना भाई, कपड़ा धोवत है। वो झूठ बोलता है बाबू, हम कुछ ना करते रहे, हम ही बैठे रहे खाली। सही कहा थे, ए भैया, ए, के रोबात रहा तू बाबू के? कहाँ रोबात रहे? गा ननका बताए गा हमें से के। उनका रोबाना कहा जा, जौन बाबू करे को कैले ही। नाही बाबू, ऐसा हम नाही कहे, हम अच्छा तो कबहू कहे ऐसन? नाही, आज कहा तो जाके बताए से, कहा हमहू कहत रहन, तोहार बियाह होए वाला बा, एका सीख ल धोवे ओवे। धोवत नाहीं रहे बाबू, कहत ही काई लगा रहा ना, छोड़ाए नाहीं पावत रही। हाँ। बर्तनों में कौन काई लग रही? देखा त कलइया मुचुक गए बाटे, पिरियात अब भाई, हम सब ही खड़ा सुने हैं, ये कहत रही है कि एक हमार सखी मिली रही, कहिन केसी कपड़ा धोवावत है तो बताइन है। वो तो वॉशिंग मशीन कहत रही ना। वॉशिंग मशीन अपने घरे कहाँ बा? हाँ, तो है। तो है नहीं यहाँ वॉशिंग मशीन। पहले तू शांत रहा। अपने जैसे गुलाम होइ गया मेहरारू ना, वैसे मैं छोट भाई जिन बनवा। हम इनसे शादी बियाह ना करते ही। अरे तोहर बियाह शादी नाहीं होती, हिकना तो जलन होत तोहरे। अरे तू शांत रहा, तू काली माई फालतू जिन बोला कर। ए, ज्यादा बोले जिन, कोहड़ा से जौन बाटा। मेहरारू को मतलब काली माई जी देखा था, काली माई बोलता है नहीं। कुछ जिन बोला, ये देखा है, मैं घरे में रहा लिया ना है, ये पूरा मरही, पूरा परिवार बिगाड़ देही। ये गुलाम है, छोटका भैया को ही गुलाम बनाए देही। ए बुढ़ऊ, तू ज्यादा बोले जिन, बताई, तू मेहर गुलाम ना भरा हो बा। बाबू, तोहउ धोए रहा हो बा माई के कपड़ा बा। तब का, हम सब धोए रहे कपड़ा, तो इसने मेहर बसा हम सब ना रहे। बाबू, माई के बारे में कुछ बोला जिन, ना देखे जान ले बुरा हो जाए। हाँ, ते सही नींद नींद रहा हो तो काऊ देखे हो तो कैसे तू कहबा? ना, तू आज देखे रहू का? ज्यादा बोले जिन, बताई देता ही। धोए होइहैं तबे त हमरे अंदर ई गुड़ा आवत बाटा, ये आनुवंशिक लक्षण चलत है। हाँ, जरूर चलत है। और का, जैसे जौन बाप कह रहा था ना, वो अंदर गुड़ ना बेटवा का ऑटोमेटिक आ जात है। अबे तक हमार बार बच्चा तोर के झर गए, ई कहाँ से गुड़ आई? ई दादा वाला लग होए। दादा वाला लग ए बाबू, काहे के हमरे अंदर गुड़ ना आई है बियाह करे के? सुना, ये कहाँ टकला भाई, तू विटामिन गोली न खाए होबा, कैल्शियम कमी हो तब इनकरे अंदर। हाँ, जब माई के पेटे में रहा होबे ना, तू कैल्शियम ना खाए होबा। पागल है, जब दिनों रात खटा तहत बरवा ना, डढ़ियो झर जाए तोहार। डढ़ियो झर जाए। हाँ, वही घरे में रात दिन खटा था मेहरी के पीछे। चला ठीक बा, जा। बाबू इनका लगा दे हम तो का। सही में हम तो ये का बुढ़ऊ ये छिनरा ये दुनिया में ना होई है। इनका अब अलग कर दे, जाए अपन वही खूब, चाहे मेहरारू गोड़ मीजे, चाहे बर्तन धोए, वहीं पड़ा रहे। तो अलगे ना तू चला जाई है, अनाथ आश्रम चला जाए, जा। काहे चला जाई? और का, बुढ़ापा सब जात है, वहीं जा रहा, अपन ही जेकरे लड़के बच्चा ना, नु जात है। उ जात है। ए बाबू, जानता है, इनका से कुछ जिन दा, गोहूँ चाउर कुछ जिन दा, अपन खरीदे कमाए जाए। जब वही गोड़ दबावे जा। ये का बोला था, बुढ़ऊ लड़के बच्चा नहीं है, का हमारे लड़के बच्चा ना होई, हम बुढ़ाई गई का बुढ़ऊ? आई है ने, बतावत हन कहानी। सहूर ना है ने। चल, जा, ओकरे बाद अपने गरीब, हाँ, अमीर घर पैदा हो, सही रहा हम मैं। अमीर घरे ना आए, पैदा भया तबे तो फेंकवाए दे, तब सही रहे। हाँ, वही अमीर घरे फेंको था ना, मुकेश अंबानी अंबानी घर ना, उन्हन करोड़पति है, मजे पैसा रहत, हम खुश रहित। इन्हें रहे से फटीचर के ना। हाँ, तब हुआँ हम रानी रहित ना। और का? हाँ, ये राजा रहते तो रानी रहते, गजब। हाँ, रानी यस मोहे बनाए हो, छिछिनी यस। मैं कहा था ही मोटकाऊ बोला जिन, बता दे, मार दे, तोन पच जाए। रानी, तू पहले अंदर जा। हाँ, ठीक है, जा अंदर जा, घर में जा। हाँ, जल्दी से आया, हमार गोड़ मीजे। हाँ, जा। देखा, देखे, अबे गोड़ मीजे एक बार। हाँ, मीजे का करबा, तो हम मीजे होबा। देख ले बाबू, देखत है अपने बेटवा करनामा। हाँ, तो तू ना मीजे था, हाँ, तू ना मीजे था ना। हम ना मीजे, हाँ। मीजबे कब तो ना गुलाम ना। हाँ, तोहका काहे लजाता है? हम मीजे था ही ने, हम ना लजाता ही ने, बस। लजाब ना, जहाँ अगर जाए लगा, तो का कहे, तोहार बड़का भैया एकदम मेहर बसई है, मेहर गोड़ दबात है, बोल दे ओकरा, हम उनका भाई ना होई, सीधा बोल दे ओकरा। ए भाई, ए, चला चल जाए, एकदम ई बेकार हो चुका, मेहर बसा ही कहत हन। मेहर बसा कहत एकदम मेहर बसाई, हिकना जे कहत, हिकना पहलवान है ये हन। जानता है बाबू, हाँ। हम अपने मेहरारू ना रच्चो तकलीफ दे नहीं चाहत, बस ये जान ला। बाबू जानता तू? हाँ। भाई ये जवन है ना, अब भौजी तकलीफ ना दे, एक गर्भवती हुई हैं, ओकरे बाद लड़की उड़की नहीं पैदा करी अपने अंदर से। और का, अगर ऊ होए, ओका बड़ा कष्ट होए, लड़के बच्चा पैदा होई, ये नहीं गर्भवती होई, ये नहीं लड़के बच्चा पैदा करी, खेलई ही, ये ओका हगई शौचई ही, इनका भी मजा बा। बाबू एकदम पगलाए के बाटा यार, हाँ, लड़के हम पैदा करब, लड़की पैदा, मेहरारू पैदा करत यो काम मेहरारू कहत करत तहा मेहरारू वाला काम, बर्तन धोता मेहरारू काम, गोड़ मीजता, कपड़ा धोता, ये मेहरारू काम न होई। मान ले, ई कुल कह देते, ई तो छोटा मोटा काम है। बड़ा काम कैले। वो 9 महीने लंबा समय होता है। तोहरे मेहरारू सुख रहे, ओका कष्ट न होए। बाबू जानता है, इनकर मन बा पैदा करे। हाँ। हाँ, ठीक बा, करब हम। जा, जा, तू सब जा, अपन काम कर, हम फिर पछाड़ चलते हैं, जा, जा। पछाड़। हाँ। अरे जा, तू एकदम बाही के आ, एकदम ससुरो बाही के, एका बोला उले ना आने। जे बोले जान लुहे, मुँह खराब हो जाए दे। चलो बाबू। आप पछाड़ा खूब खुश से पछाड़ा। हाँ, जा, जा। हंसी हंस पछाड़ा। हाँ, जा, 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 अपन काम कर, जा, जा। जा, मेहर बसा। आई हन बड़का नेता बना हाथ गए हैं।